आदमी के लड़का पढ़ लिख के देश विदेश कमा रहे हैं, यो घर में पौड़े पौड़े खाली रोटी ढूंढ रहा है। भाई जी का अंडू बिकात हो तो का बधिया करे कौन जरूरत? वो कमाए का तो सोचत है, वो कि मेहरिया फोन करके बुलावे लागत है। शेर के कोख में सियार पैदा होइगा। अरे फैतियाई काहे ना भैया, फैतियाई काहे ना? आय, या पूरा हमार पिछले जन्म के पाप हुआ, भोग रहे ना हम। और कुछो ना है। बाहर बैठ के काहे चिल्ला रहे हो? ये बातें तो घर के अंदर हो सकती है ना। जाओ तुम ऐठे तो चली जाओ, समझो? उनका बाहर निकालो, उनका बाहर निकालो तो भाई घर के अंदर हम जाब। बाहर निकालो। काहे? बहुत होइगा, पानी बहुत सर के ऊपर होइगा अब। काहे मोहल्ले वाले कहाँ से आ रहे हैं? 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 सबको जाना है, जाना चाहिए। जो चोला ओढ़े हो ना इज्जत वाला, तुम्हारे घर में का हुआ तो तुम्हारे कैसे हो, सबको जाना है, फलाने घर में का हो रहा, वही का घर से बाहर निकालो। फालतू में बाहर बैठ के अगवा में लाग हैं। अब वही मोहल्ले वाले वहीं भीड़ लगाई है, वहीं हंसी है। मेहरिया मसोड़ दोनों का घर से बाहर निकालो। घर से बाहर निकाल दे तो कहाँ खाइए पिए, कहाँ रहिए जाके? ये कहूँ रहा जाए, हमसे कोनो मतलब नहीं है, समझो? बियाह गवन कर दिए, सब कुछ कर दिए ना, अब हमरे छाती पीपर ना बना, जहाँ बना वहाँ जाए, हम ठेका नहीं ले इनका। हमारा खा दिए और हमारे गुर्रा दिए, आँखें दिखा रहे हैं, जहाँ मन हो वहाँ जाए। तो सब कुछ जो हो रहा तुम्हारे वजह तो हो रहा है। कई दान निठल्ला कह का, ये काहे लाग का नहीं रहे। कहते रहे नाई का बियाह गवन कह दो, बहन मेहरिया आ जाई तो बहन सही हो जाई। हर एक कामयाब आदमी के पीछे एक मेहरिया का यह हाथ हुआ है। अपना तो उठाईगिरी करत रहा, वहू को ले आवा बस। दिन भर बाबू बाबू हो रहा, बाबू अब हो रहा, जीना में बाबू हो रहा, लैट्रिन में बाबू हो रहा, हाँ, सब तन बाबू बाबू हो रहा। होटल बना है, ऐसे कोनो सारे काटी मंगुरी में कह दे मूता के, तो काटी अंगुरी ना मूती। वही मेहरिया के पीछे, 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 हैं, कि लाली लिपस्टिक में घुसा जा रहा। जहाँ बनाओ साला जाए, जो कुछ मना करे जाए, घर से बाहर निकालो का। आज ये तो घर में यो रही तो हम ना, पता नहीं, यही के जवानी फरफरानी, यही जवान में, हम पाछे कबो जवान नहीं रहन का, हमार बियाह नहीं भा रहा है, घर का होटल बनाए पड़े। अरे घर में माड़ा छावा तुम्हरे आओ, कोऊ नहीं, कोऊ नहीं दिखात, कोऊ कहाँ का कर रहे हो? जहाँ देखो साले कहे के ना चाहिए, जहाँ देखो वहाँ पर कोनो मर्यादा नहीं ना आदमी के। होटल आ गई हो, जहाँ मनो जा करो, जाए रासलीला रचे का रचो जाके। हमरे घर में ये सब ना हो पाई। वो बैठे बैठे वो खात रहा, उसके बाद निकल ले आवा है मोमोज फिंगर, ये खाई है। बाबू सर दर्द कर रहा है, बाबू ये कर रहा है। सही तो आया, अगुआए खूब है।